बगल हो रहा, बगल हो। गाड़ी हमार घूमे पहले। नहीं यार, है यार, छोड़ दे हमारे भाइयों के यार। बाबू, का है, कुछ समझ में आवत बा? लादा। ऐसे जाने कौन लेन देन होता है। गलत बात नहीं कर रहे। अरे छोड़ यार, देखा, ये गलत बात है। चली देखी, हमरे बाबू पैसा दिन रात एक मिली साला देत रहन दौड़त बहुत। का यार, तू सब अबे वाला रहा, यहाँ फोन लगा रहे, सोच तोर से समझ में आवत नहीं क्या? का हो कल्लू? यार, ओका पैसवा दिन रहे, देत नहीं ने। ठीक है। बाबू हमरे यार, ओका पैसा दे दिन रहे न, ठीक है। नबीनवा के। चली तो। हाँ यार, बाबू हमरे मारी गए यार, पैसो निकलत ना, कैसे करी? दे, कुछ खर्चा कर भी नहीं। अरे यार, आज पार्टी हो जाए। का के देसी पिया जाए। अरे यार, कुल हो यार, यार। चलाओ, चलाओ। काम हो गया। जैसे छप्पन वैसे गप्पन, बैठे जल्दी से। चल, चल। यार, बहुत मार जाने। आज मारब ससुर गिद्दे ही ना था। भाई, तू हमें बैठ जा। भाई। आराम से रह भाई, ठीक है। चलिए। चल, चल, चल। अरे, देखा। आज जइहे ना ससुर के मर्डर कर दे भाई। ये या खरा। हाँ, ये या कहाँ, ये क्या या सोल में? ये है क्या? यही है। आज जइहे ना तनका ससुर मारा गिरिया से। खर्चा हो जौन हो। ए! अबे! ये कैसे लेबे? हाँ, ये लेन। ए, पैसा भैया। बाबू हमरे मर गए, मतलब पैसवा ना दे दा। कैसा पैसा दे रहा भैया? अरे, हमारे बाबू लिख के गवा है कापी में, क्या ना बिनो पैसा का उधार दी नहीं। हमका भैया, हमका कहाँ दे रहा तू पैसा? मतलब ना देबा का? यार भैया, काते हमका दे रहा, के का दे रहा, पहले बताओ, हमका दे रहा। अरे बाबू तो आइन के दे रहे हैं। लिखे रहे ना? हाँ। और हमका दे रहे हैं, हमें बड़का भाई दे रहे हैं, बाबू दे रहे हैं, के का दे रहे हैं? नवीन तोरे नाम आए ने? नवीन तमे नाम है। कहा तो आइन के दे रहे हैं। अरे के यार, खाता मरती है का? पहले भैया इनका हो समझाए पहले। समझाओ ना। का भाई? पहले पैसे निकाल। किस पैसे बतावा? वो काते कौन काम बदे पैसवा दे रहे हैं? अरे तू अपने काम बदे लीन रहा, कि कौन काम बदे काम ना हम ना लेके रहे यार जी, यार हम तो नहीं लेके आए। हम परदेस रात रहे यार। बातें में लगा तू गुंडा लिए क्या ये? अरे देखा, दबंगई देखो वो का भैया? दबंगई से पैसे निकले, राजा भद्री ना ये सोवत है। तो का कही, हमको का मालूम, हम पैसे ले बांट जा, पैसे खाए हम। मतलब बाबू हमारे पोकर में लिख गया, हाँ? तो बाबू दे रहे, हमारे बाबू दे रहे हैं, हमारे बाबू दे रहे हैं, हमारे नाम से चढ़ाए हुए हैं, हमारे बाबू तो, हमारे बाबू चला गया बाटे, तब कहाँ पैसा हमका का मालूम? हम तो उसी पैसे जाने थे और कुछ नहीं। पैसे यार भैया यार, का यार बातें हम पैसा ना ले बाटी यार। कहा बताई यार, हम एक बहुत संकोच करते ही, अब इनका हम मार के अकेला गिराई दे। यही मारा यार, अरे, अरे, मारा, अरे, मार चला। अरे, मारो, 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 अरे, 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 अरे। पैसा हमारे बाबू इनका दे गया रहा ना, आज हमारे बाबू मर गया ना, आज हो जाता है धीरे धीरे साल में। हाँ। ये रोज दौड़ा होता ना आज भी आन। कहाँ है? हम पैसे कहाँ ले रहे हैं? हम पैसे उसे ना ले बाटी ना, झूठे ही कहते हैं ना। बाबू को दे रहा हूँ, ये बड़का भाई दे रहा हूँ, हमका का मालूम तो हमका पैसे ले रहा है। 1 लाख रुपये धक गया, वहाँ फोकट में धक गया, हाँ? हम कहाँ ले, हमका ना दे यार राजू तेरे बाबू यार। कहे ना हमार मेहरारू बीमार है। ऊपर से रुपया हमें मेहरारू है कि ना इन्हें? यही केकर मेहरारू वही? अच्छा, मतलब तेरे मेहरारू दे रहे हैं। तो ओका दिए रहन, तो कह रहा हमारे मेहरारू बीमार है ना। हमार यार बियाह है ना भरा यार, हमार भौजी है ना रे। मतलब तू झूठ बोल लिया है का? आ? झूठ बोल लिया ये। पैसे वैसे भैया ना ले आई भैया, बस बाबू ने लिया रहा भाई, बाबू ने ना बाटे, बर्दाश्त करा भैया, बस हम ना जानते। बर्दाश्त ना करा, देख। नवीन। हमार नाम लिखा रहे हैं। नवीन नहीं नाम है, हम इनसे पैसे जानी थे। पैसे ना जिनका या दो गुंडा लिए कहीं मरवाई दे। का? बताओ, अरे, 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 मार बे, मार, तब पैसे दे, मार। मारा सारे पैसे ना देत, मारा कर। अरे, अरे, अरे। मारा यार। पैसे दे रहे यहाँ के। का? पैसे दे रहे यहाँ के। पैसे है, पैसे। हाँ? का मारता है भैया? का मारता है? पहले ये बताओ, ये के है, नहीं, किस बीच में बोलता है? ए, ए, हमारे भैया है। हमारे भैया है। कहाँ आई है? पैसे वसूल है ये। कितने पैसे? हमारे बाबू इनका पैसा दे के घर आन मार गया ना, आज 1 साल से दौड़ावत है हमका। तो उनके बाबू से कबो मांगे आए रहे, हाँ। कब दिन? हाँ, इनका नाम हमारे बाबू लिख के गए हैं। का नाम लिखवाए? वही पुरानी डायरी में लिखे हैं। का नाम लिखे? नवीन विश्वकर्मा। कहो। हमार नाम भावे तो बता भैया, हम तो कहाँ रहते जो हम पैसा उनसे मांगा था। भाई सबे आए हैं। तो नमवा नहीं लिखे बा। नमवा लिखा रहे हमको फट फट। सबे आए, आज 3-4 दिन भए इनका बम्बई से आए। अरे, तो हमारे बाबू आज नहीं मरे, 1 साल पहले मरे हैं। देखा था भैया, हमका मारे, देखा था, मारे था। 1 लाख रुपये। अब देख लिया जा, कायदे से राज हाथ जिन लगाओ। देखा भैया, मारे ने। पूरा के होए ना, के जान ले जा। देबे का पैसा तू? तू देबे का? अरे देब काहे ना, बिल्कुल देब भाई, हम देब। पैसे दे। पैसे तू देबे मतलब? बिल्कुल देब पैसे। कब देबे? अरे ले जाओ 15 दिन में। 15 दिन में? हाँ, 15 दिन तोका पैसे दे देब। ठीक है। ठीक है। अगर 15 दिन ना मिले तब? ना मिले तब आप मिले हमसे ना। काहे ना मिले? चीन्हत है? चीन्हत है साहब, तीनों जने चीन्हत है। दाऊदपुर गुंडा है। अरे अरे गुंडा गुंडी बहुत देखे हैं हमेशा। हाँ। धमकी देता है, देखता है अब। राजी ना, अरे भाई, ना। हाँ। गोली मरवा दिए भाई, गोली मरवा दे, हमरे बंदूक ना है का? लोग दुआरे आज धमकी ना दे जाते हैं। अच्छा। हाँ, एक फोन कर थाना अपना। 100 नंबर डायल कर दे, 100 नंबर डायल कर दे, घर से उठवा ले जा तो फोन। डायल कर लिया, 15 दिन बाद आप पैसा वसूल ले जाते हैं। हाँ, ठीक है, जा। तीन हजार दे। जा। हम तीन हजार चाहिए, ढेर गन तो इन्हें ढेर आए। जा, जा। हम निकल ले जाए। 15 दिन बाद याद रखे। निकल ले जा कायदे से। 15 दिन बाद आए हुए। समझा? 15 दिन बाद याद रखे। कहो भाई। के पैसे लेन बाबू, आ तोका मारे के भी ना रहे तीन गुंडा। अब पता ना बाबू पैसे ले कि बियाह शादी में, तोरे बियाह में, हमरे बियाह, हमका का मालूम, बाबू बताए ना रहेन। तोसे ना बताए रहे पैसे हम तो ना बताए रहे हैं। हम चर्चा ना किया एक दिन। तब कैसे हो पैसा? तो कह रहे हैं रे एक दिन। नहीं, हमसे नहीं कह रहे। कब ना कहे? नहीं। जा ऐसे का खड़ी है, जा खड़ी। कबोधन सुनाता है ये। ये मतलब कि यहाँ खड़ी हो जात हो बीच में। तो ये बतावा, और 1 लाख रुपये का आदमी दे के पैसे भराए हो? 1 लाख रुपये लेके बैठे हैं। 1 लाख रुपये लेके बैठे रहे ना, वो तो चल बर्तन ऊपर चला गए, तब हम का करब? हियाँ लुआ धरी हम, कहाँ जाई? जिनकी बम्बई कमाते हैं, 1 रुपये देख न ले तो का। हाँ, तो ऊपर से 1 लाख कर्जा हो गयो बा। अब कर्जा के भरे? के भरे? तू बाटा, हम बाटे, के भरे आधा आधा, और के भरे? तो का करबे? चला खेत बाड़ी बेच के भरा, और का करबे? का? खेत बाड़ी बेच के भरा। खेत ना बेचा, पैसे कर्जा दे चाहे ना दे जाए। कर्जा देबे, तैसे आज दुआरे मार के जाई। हमका मारे आते तो तू मार खाए, तू मार खाए ले, और का होए? मार खाए ले, उनका ससुर मारब हम आज ही दुआरे। हाँ? चला ठीक है, उनका पैसे पहले भी, अच्छा। पैसा के व्यवस्था करा पहले। हाँ? हिस्सा के जमीन तू बेचा। अपने हिस्सा बेचब? हाँ, बेच के ओकर कर्जा भरा। कितना खेतवा बाटे, कितना? जवन बा, 2-4 बिस्सा जवन होए, ओका बेचा। अबे दे, हमार लड़कियों बच्चों के बियाह का मेहरू का करे हुआ है हियाँ? अरे, जब बियाह शादी होए, तब देखा जाए। बियाह हमार न होए का? काहे ना होए? तू अपन कैला हम बाटी ने मदद करब ना। का मदद करबा? अरे, हमार छोटवार भाई है। तो हम देखब। बियाह में बेच के भाई कमात है। हाँ। कुछ पैसा वहाँ जुटाए रहा, हाँ। धीरे धीरे जमा करत रहा। हाँ। हमहू कुछ दे दे भाई, हाँ। शादी हो जाए तोहार। सदिये बड़कई बा, जब मेहरुआ आई जाए, काऊ खाए हो? अरे तो बम्बई कमाते ही है, कि बम्बई का कर गया है? यहाँ गोड़ हाथ में लग गया, विकलांग हो जाए तब? अरे तो कौन कमवा करते हैं, हमारा लड़ी ढकेला का, कहाँ जाए? वहाँ बुलडोजर चलाई थे। अरे बुलडोजर जाओ तो बुलडोजर नीचे आ जाए, गोड़ हाथ धइ देबा अपन। हाँ? हम कुछ ना जान, पैसे वैसे हम ना देब, तू भैया, तू जाए अपने हिसाब से ओकर दे देबा। हम मार खाए बाटी, इतना मार खाए ही। तो मार खाए है तो अपने सहूरे खाए है। बड़ा भाई तू आ, फर्ज बनता तू जाबा। ठीक है, हमारा फर्ज बनता है, लेकिन हाँ। तो तुम्हारा फर्ज बनता है। का हमारा फर्ज बताओ? हमारा तोहार बाप रहन दुनू जने हाँ, के। रहन तो। ना? हाँ। कुछ पैसा तू दे दे, बाकी हम मिला के भर दे। लेकिन हम तो बड़े छोट है ना। अरे छोट है तो कुछ तो पैसो देबा। अब तू जान तो बा, तू ले बा भाई, तू झूठ जिन बोला, तू दे पैसा जाऊँ का। देखा, पहली बात हम कबहूँ देखे न रहे। हाँ? ऐसा कबहूँ कर्जा देहे होई केहू के, आ ना पिताजी कबहूँ बताएं। हाँ, ना बताएं ना। हम केहू से कर्जा लेके आई बैठी। चला, जाने? ठीक है, फिर देखा सारे कितना मार अब पियावत पहले से क्लियर कर ले। हाँ? कि दुआरे आया जिन हमरे, झाग जिन परे। चाहे जहाँ से ऋण कर्जा काट के खेत बाड़ी बेच के इनका पैसे चुकाओ एक बार। जाने? अच्छा, ले तोका दिखा लिया आई। आओ दिखउबा खेतवा? खेतवा ना, धोखा जाओ ना, मैं भूले रहे। अच्छा, हमका माँ खेतवा दिखउबा, हाँ। बेचे वाला कपड़ा मने यार। लाग हो के ना कतौ? जो लाग हो, थोड़ा सा अंदर लाग बाटे। डंडा से ना मारे ना। लाग बा। चलो ठीक है। चलो ठीक है। तो हॉस्पिटल दिखा लिया पहले। हॉस्पिटल हम ना जा भाई। काहे ना जाबे? हम जाब सरकारी अस्पताल में। चला अस्पताले चला, कम को वहाँ दिखा दे ना, भैया कुछ हो जाए, हमरे मुँह चुरबे ही। देखी में कुछ भवा कि नाहीं? देख ले चल चुल के। हाँ, टाइट दिखात है एकदम। फेंक तो बस सारन कुछ ना मारन। कुछ ना मार तो ठीक है, अबकी यहीं पिटवाई दे है ना। अब की हम तोरा टेंशन नहीं रहा। चलो ठीक है। हम घर आराम कर दे। चलो तू यार, तू आराम कर ले। हाँ, आराम तो करते ही, हम तो आज दिन भर आराम करते ही। हाँ, तो आराम लेकिन देखत ही तो का धोख चला गया, नहीं कुछ आवाज ना दे पाए हमका कि चलाओ भैया, हमारा पहन हमका। हम कहे बेइज्जती होए का, बड़के भैया कहीं बताओ, इतना दिन खाए पिए शरीर ये कहाँ गए? कहाँ गए? काहे बुलाए? हम अब मलकिनी ना बताएंगे कब हमरे। अरे तीन तीन मिला आ रहे हैं, बताओ, मैं गोड़ पकड़ ले, ऊपर लग सोचत रहे। अरे, ये देखत है नहीं। वो का करे, मेहरारू जी कितना होबे करे, इतना बड़ा होबे करता है। अरे, तब तो हालत मचाए, चाहे गाँव वाले आरी बगल वाले जुटते हैं। हाँ, बात सही कहा था। हाँ? लेकिन मेहरारू को आजकल जानते हैं, मोट बुद्धि होती है। अरे, मोट बुद्धि का, वो खाली में कभी झगड़ा होत रहा है, कोनो मेहरारू वाला चर्चा होत रहा है। हाँ, बहुत तो काम, बराबर काम लगा के काम पे सुन रहा था, सही कहा था, जानते हैं? सही कहा था भैया। हमारे झगड़ा करे कोई घरे में, हाँ। तो बराबर करी। हे नंद हेस कहे मार, हे सास मार, हेस कहे। जा भैया, जा, जा दे, मेहरारू है, मेहरारू मुँहे लागी ना जानता, हम तो समझ ले, बस जा, तू आराम कर ले, दोपहरिया, संझा समझा जाए। चलो ठीक है, भाई, आही बताया। हाँ, जा, संझा समझा, जा, जा, हाँ। आराम कर ले पहले। आओ बाबू। चला। लड़किया ठीक ठाक बा बाबू? अरे देखे तो है, ठीक ही लागत रहा। अब देखा, तुहों से देख ले। अब अच्छा। एक जनक देखे कुछ होत हाथ में है, सब आपन आपन विचार अलग अलग आपन बताई हैं। ये घर है? हाँ, ये घर है यार। खास घर तो लागत नान बाबू, पता नहीं कहाँ लेके आई है। ना है घर तो है, यहाँ चिन्हत है, हम इतना मार बोलना आदमी है। यहाँ आ जा। जय राम। जय राम भाई। जय राम भैया। हाँ, और? ठीक बा। कहाँ से आई आज गए? अरे हम तो यहीं लगे से आए हैं, पट्टी के लगा से। गाँव में काम तो देखे लड़के आए हैं। अच्छा। हाँ। एक तो आए बातचीत भई रही कि होते? बातचीत भई रहे। तो बातचीत तो कहिए चलत रहे, लेकिन अब जवन आई भाई के समय निर्धारित भा रहा है। अच्छा। चला देखि आवा जाए। ठीक है, चलो बेचा। पता बा? हाँ, पता बा। ए, बोलाओ तो। ननको बोलाओ, बड़का एक। ए छोटका भैया, छोटका भैया। हाँ। अब बोलावत हन, देखा के आई है। के बोलावत बा? बाहर वहाँ। का हुआ भैया? यहाँ आवा। हाँ? बाहर आवा। ना जाई, यहीं से बोलावत है। बैठे। बैठे। का कौनो बात होत भई रही का शादी बियाह के? कौनो शादी बियाह के बात होत भई रही का? सुने तो रहे, मैं जान देखुआ रहा, वहीं बातचीत भई रही थोड़ा बहुत। बात भई रही? पट्टी को वहीं सारे होशियारपुर से। अच्छा, अच्छा। हाँ। तो मैं तबे उनका चिन्हे थे का इनका? अच्छा, नमस्ते। हाँ, तो उन्हीं से भी हैं। अच्छा, अच्छा। मैं पट्टी, चलो, ठीक है। तब लड़की, तब बातचीत भई रही आपसे? हाँ, हाँ, बातचीत भई रही। तो लड़की देखे रहत गए? हाँ, देखे रहे। आप देखे रहे? हाँ, हाँ, देखे। आप देखे रहो कि नहीं? नहीं, हम ना देखे रहे। लड़के देखा, यही है लड़के, हमारा छोटवा भाई है। अब भाई देखा, जौन कुछ बा, ये सामने बा तोहरे सबे। घर दुआर देखते ही है, घर दुआर सब मेंटेन है, बना हुआ। घर दुआर में कौनो कमी नहीं है। ठीक बा। हाँ, कलर पेंट हो जाए, चमकई लागे। हमार भइयो कैसे बाटे, ओका देखा। बाबू? देखा, देखा, लड़कियो ठीक ठाक बा। पापा ठीक है हैं। जब तोहका पसंद बा, त हमहू के पसंद है। तोहन साथे उठे बैठे के बा, हमका का करे के है? ठीक है। अरे बाबू, लड़की ठीक बा? भैया, लड़की ठीक तो बा, थोड़ा लंबी ज्यादा बा भाई। लंबी है तो तुहूँ तो लंबी है, कहाँ तू बहुत टिंगू है? बात सही कहता, बहुत देखुआ रहन, लौट गयन, मान ला ठीक है, है। हाँ। चलो ठीक है, जौन देखुआ रहन गयन, उनका जाए छोड़ा। हाँ। अभी लड़की पसंद बा तोहका? पसंद है बा, जहाँ का कहते ना भागे रेड़े महापुरुष, वही हाल बाटे। ठीक है, मतलब है तो ऐसा बात बोलत है कि जैसे मैं इनका पसंद ही नहीं है। जानत ना हो, वो शान बाटे, झगड़ा भरा है। अपने भौजी ये झगड़ा कर लिए रहा। तो भौजाई से झगड़ा करी, हमसे अनबोल हो जा करी। न करी, जानता हूँ कहिए तिल मिलान बाटे। और बाबूजी, कुछ पढ़ाई वढ़ाई ठीक ठाक करें कि ना कुछ? ठीक ठाक की न। हाँ? कहीं तक पढ़े हो? पूछा बताए हैं क्या? हम बीए करे हैं। घर दुआर चला ले। ठीक है, अच्छी बात है। भैया। नौकरी कोई तैयारी करबू? बीएड करे। चलो, भैया। ठीक है, मास्टर की तैयारी घर दुआर चला ले ही कि ना पूछा? चला ले, काहे ना चला, दिखात बाटी न भाई, फैशन ही दिखात ही। आ, कैसे बोलत हन, हम चराउब कि चलाउब? अबे नहीं, नहीं, अरे भाई। चलावे मतलब गलत इसे सही, बोला ना। अरे चलावे मतलब घर दुआर चलावे ना, हम सही बोले अरे भैया। मतलब खाना पीना बनाई लेबू। हाँ, खाना वाना सब बना लेबे। सास ससुर देखभाल कर लेबू। बिल्कुल। हाँ, ये सब कर लेबे। हाँ, वही मन करता है। वही चाहे के भैया, वही चाहे और काल ना खाना पीना बना दे, खेत बाड़ी में के जात बाटे, खेत बाड़ी में हम तो खुद जाबे। मेहरारू सास भारी होई, खाना बनाऊ भारी पड़त। वही भारी पड़त है। वही बिना अलगौजी होत, झगड़ा होत है। हाँ, तो उहे कुल कैले ही बताओ, कुछ झगड़ा वगड़ा होए ना हमारे। हमारे ये दुई, हम दुई भाई ही बस, ये दुई भाई कहता ही, मतलब एक भाई है ने, हमसे बड़ा है ने, हम बाप समान है ने। हाँ। दुई भाई यही, हाँ। इनकर भौजाई भा बाटिन खड़ी यही। पिताजी ना आई हन, पिताजी ना, ना गुजर गए हन, तो हम बड़ा भाई है ना, हम पिताजी समान मानित है, ना इनको कुल करत है, ना कुल करत है ना। ठीक, तू पूछ रोटिया का रिंग बना लेथिन, गाय के बाद हुआ, कहा लागा कि हाँ, ई बता। ना बने तो दिन हाँ, ई बता देती है। अरे, का रोटिया का रिकिम का 5 रिकिम बना था, रोटिया ते एक रिकिम बने। बतावा, हम रोटिया कैसे बनाई? हाँ, हाँ। नहीं सुनी, जान जाइए ना, हमसे सदियों न करी। ना है तो तब बेइज्जती हो जाए, ना बने तो वो फिर हमरे कपारे चोट तो। सीख ले भाई धीरे धीरे। सीख ले वो। हाँ। ना है तो पैसे झूठ फूट बता दे, चाहे लिख बेकार ना। अब भाई भारत के नस्का बताओ तो फिर जानता है नहीं क्या दी सुध। अच्छा, बात बताओ। हाँ। का बतिये होत बे दोनों हाँ? का बतियात हैं, माता है? बाप बिटिये हैं, बाप बिटिये। समझत होई कुछ अपन भविष्य को लेके समझत होई। हाँ। तो मैंने बड़ा चुप्पे बतियात हैं। अरे जा, उनकर मैटर उनके लगे रहाई दे, हम तू का मतलब है? बताओ। नहीं, कानों बतिया लेता है। बपाई बिटी बा। कौनो दिक्कत नहीं ने? ना, ना, कुछ दिक्कत है, तू ले आ जा, कौन परेशानी हो, बताई गई। ना, ना, कौनो तकलीफ ना है। हाँ, आपका भाई हमको पसंद है। ठीक है। भाई, रिश्ता देखा पक्का है एकदम। हमरो तरफ से भैया ठीक है तब। ठीक है ना? कौनो तकलीफ होए, बता देते हैं। नहीं। दे ले वाली कौनो बात बा? भाई, एक गाड़ी चाही। भाई, वो मेरे कहत रहा कि गाड़ी चाही, दू चक्का वाली। का तो हम बहुत दूर पैदल जा जाए, तो गाड़ी ना, पैदल जाए थे। भाई, ड्यूटी उटी करा थे, काम करा थे, तिनका चला व्यवस्था किया जाए, गाड़ी ई बदे हम लखत रहे बियाह के गाड़ी पहुँचे के गाड़ी जितना हमार बराती जइहीं। हाँ। भाई, उनका कायदे से व्यवस्था। ठीक, ठीक। का बाबू, एकदम भिखमंगा ही इनका धनी। अरे, आजकल भिखमंगाई वाला जमाना चलत, लेकिन ओका मान लिया जाए, बाद में दिया ना जाए इनका, जो जाने ना पावे इन हम। ठीक है। यार, बको, पगला, ये मार के चला। ना, तू दहेजो पति के का कुछ गरीब मांगे का? अरे, कौन दहेज है? अरे, अरे भाई, जय राम। जय राम, जय राम। का हो, कहाँ? ठीक बाटे। उठा, उठा। ठीक है बा। थोड़ा बात करें। अब नात बात आए रहे हैं। हाँ। आओ, हे, ये फर के बतिया ली। बतिया भाई, फर के बतिया ली। चलो, पहले को चलो। दोस्त यार हैं। हम तो गुंडा देखा थे। हाँ, गुंडा ना। कहत रहे 15 दिन में भाई पैसे दे देबे तो का। हाँ, तो अब अरे साहब देखा, पैसे जोड़ ले, पहले जोड़ ले। इतवार, मंगर, बुध, बेफाई, शुक्र, शनिचर, इतवार, मंगर, फिर होइगी ना, 8-15 दिन नहीं, होइगी। ठीक है, 15 दिन होइगी, हम तो मानते हैं 15 दिन बाद आई है। अच्छा, पैसे मिलेंगे आज। ए, सुनो, बतावत ही, हमरे घरे में शादी ब्याह है, प्रोग्राम चलता है। अब देखुआरी होता है, देखता है। देखुआरी होइ जाए, जानते हैं हाँ, भाई, ये जौन बर अच्छा वाला मिले, सरवा मिलबे करे कुछ। देखुआरी जाने? फाने। अरे देखुआरी फाने, छोटवार भाई हमारे वैसे रड़ुए बैठे बा, ओकर बियाह हुआ न कराई। पैसवा दे, रड़ुए बैठे रहे, चाहे जवन हो, सीएमसी से पैसे मान रहा देखा भाई, गलत बात जिन करा तू सबे। गलत बात तो है। आज पैसे जाने, पैसा माने, हम पैसे दे। मारा का सर पहले। जाने? मारे? मारे वाली तो बात जिन करत जाए। मारा। जब उनको आज देखा भैया, पैसे माने रहे हैं, हाँ। पैसा हो ना पाए। अब हमरे घरे में देखत है, आई हैं रिश्तेदार, जाने, देखुआरी होता है, देखुआरी हो जाए, जौन बड़े अच्छा वाला पैसा मिले, वो तोका से हम दे दिए भाई। 15 दिन बाद आया फिर, भाई, 15 दिन मोहलत दे रहत गया, 15 दिन मोहलत और दे दिया। 15 दिन मोहलत ना दे, पहले एक सारे घेरा के मारबे, मार तबे पैसा निकले। ए, अरे, दाऊ, दाऊ रे। मार दिया के, मार। हाँ? देख लिया, 15 दिन कहे रहे हैं, अब 15 दिन तोका और मोहलत मांगत ही। जाने? 15 दिन मोहलत ना है, ऐसे करा, एक सारे को उठा ले। देखा भैया, हाथ जोड़ के हाथ गई, जानते हैं, जाए माफ कर दे अब की बार, ओकरे बाद 15 दिन बाद आया, पैसे ले जाए भैया, इंशाल्लाह जाने? पैसे देना, ऐसा करा। हे भैया, हम हाथ जोड़, पहले हमारी बात सुने। हाथ जोड़ते भैया। 15 दिन बाद आया, इनका लेके आया और पैसा देके नहीं भाई, जान दे। चल, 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 देखुआरी। ए, सुनो, सुनो। बैठा, बैठा, बैठा। ए भाई, जा, जा, ए, एक मिनट। ए भाई, जाने। अरे यार, पहले इनका गाड़ी बैठा। बैठा, बैठा, बैठा। एक मिनट, एक मिनट, हम और बतावा का बात है। बात ऐसा है, हमरे बाबू इनका 1 लाख रुपये दे रहे हैं। अच्छा। आज 1 साल होई मरे, तो ये जब आए तब 15 दिन बाद, 15 दिन बाद, 15 दिन बाद दौड़ा ढाई देता है। अच्छा। चल, लाइक, एक बात करते हैं। ए भाई, एक मिनट, एक मिनट। लेबा और का करबा? तुसे भाई समय ना तोका साथ रोज दौड़ा होता है, रोज बैठ, बैठ। ये भी कैसे यार, बाबू, ये 15 दिन समय मांगे रहे हैं, 15 दिन समय दिन रहे हैं, लेकिन अब देखा था, अब ये देख, देखौवा होत बाटे, पैसा कौड़ी में खर्चा होई सब। देही, देही पैसो है। पैसो देहा जाए, हमको 15 दिन का मोहलत दे दी। भाई, ए भाई, माफ कर दे यार। 15 दिन बाद आया। सुनो पहले बात सुनो। हाँ, ऐसा नहीं किया जाता। ऐसे कोनो चीज नहीं किया जाता। समझा बूझा जाता आपस में। जाने भाई, जाए दे, जो गलती भाई माफ करे, 15 दिन का टाइम दे दे। बगल हो रहा, बगल हो। गाड़ी हमार घूमे पहले। नहीं यार, है यार, छोड़ दे हमारे भाइयों के। बाबू, का है, कुछ समझ में आवत बा? लादा। ऐसे जाने कौन लेन देन होता है। गलत बात नहीं कर रहे। अरे, छोड़ यार। ए, ए, बैठ, बैठ, बैठ। अरे, अरे, चल, चल। हे भगवान। ये क्या देखा? बाबू भरकत रहे, पैसे केहू से जिन ले उधार पधार। जाने? अब आज देखा, हमरे भाई को उठा ले गए, अब काम का करी? चल, ला यार। हे बाबू, लागत बा ना, ऐसने एकदम भिखमंगई है, इनके ऊपर कर्जा, कर्जा लदी आ जानता, बियाह शादी सही से ना, जब सही हो जाए। देखा, ऐसे ना है कि हमरे पिताजी कर्जा खाए रहन, हमहू से नाहीं पता रहा, हमें छोटके भाइयों को नाहीं पता रहा है। कब कर्जा लेके मर गए, पता ही नहीं चला। हमहू से नाहीं बताएन कि हम इतना कर्जा, 1 लाख रुपये कर्जा ले लीन रहन हैं। सुना तो का बोलत है सब है? हाँ। हे बाबू, हाँ। हमका तो लागत एकदम भिखमंगई हैं, कर्जा में से डूबा हाथ गए। हम बियाह ना करब यहाँ नहीं, डूबा भले हैं, लेकिन अब सही हो जाए बतवा ना। का जाने सही होई कि ना सही होई है। ये का बतिया सही हो जाए, उम्मीद बा, कर्जा उर्जा कमात उमात है ना। हम ना बियाह करब यहाँ। भाई, काहे काहे ना करबू? अरे, इतना कर्जा लेके तोहार ससुर मरि गए, इनके सब के ऊपर इतना बोझा है, कहाँ तक कमाता, वही कहाँ से भरी नहीं पावत, 1 लाख रुपया उनका नहीं भर पावत है। सब भर देही, सब ओथा कइ देही, और कुछ ऐसे बात नाहीं है। का करी बाबू, मान सुधर जइहीं, मान ला, मान ला। सब सुधर जइहीं। ठीक बा दीदी। ना है, तू छोट पतोह हो हमरे घरे के, और हमार भाइयो जौन है बहुत बढ़िया रुपया हमका सबे के मालूम ना रहा ना, वो का किहन का नहीं मालूम होत तो चलावत बम्बई। ठीक है, फिर जब आप सब कहत हैं तो ठीक ही है। इन्हन को अपने मन में कभो जिन लाऊ। ठीक है। हमरे छोटका भाइयो कमाल बुलडोजर चलावत है। ठीक है भैया। जौन सड़किया जौन चपना जाए। हाँ, हाँ, समझ गए भैया। उनका स्वभाव और सब बढ़िया करिए डमल वाली सड़किया नाहीं बनत। ठीक है। वो चपकावत है। हाँ, ठीक है भैया, ठीक है अब। हाँ। ठीक है। कौनो बात की टेंशन नहीं लो। ठीक है। शादी हो जाए बढ़िया से तोहार एकदम। ठीक बा? ठीक है। चल, चल घरे में। तब चलिए ठीक है, पानी वानी पी ले जा। मैं पानी वानी अपना पी लिया। चलते ही अब घरे फिर। चलो ठीक है, जा। चलो। ठीक बा? नमस्ते भैया। नमस्ते। तो हेलो गाइस, वीडियो अगर अच्छा लगे तो लाइक करिए, शेयर करिए और दबा के कमेंट करिए। सब्सक्राइबरो के बोले। अरे हाँ भैया, भूल गए भैया, सब्सक्राइब कर दिया भैया, धन्यवाद। आगे जाएगा और वीडियो मिले। ठीक, धन्यवाद। ठीक है, धन्यवाद।